मंगावे। चली, तीनों के बाद आज सांझ बने मुर्गा बकरा कुछ। ओकरे बाद एक माल पटक दे रहनी होली में, सोचनी कुछ मजा दे। चलत ही प्रधान के उनके सारा। चलत हई, देखत हई, होली वोली खेले ली बड़ी तगड़ी है। ओकरे बाद चली। दली साहब चलत त हई, जरा मिला हला, देखी का करला। और प्रधान जी, ठीक है? का प्रधान जी? अरे बढ़िया बा, बढ़िया। और कहाँ हो, कहाँ रहला इतना दिन में? 3 साल हो गए। अरे घर ही रहनी। और? और ठीक है, और ठीक है। और का हाल चाल? और ठीक है। बैठा। बैठत हई। ए, तनी गुजिया उजिया लेके आओ रे। गुजिया ला। लवा हाली से। हाँ, और का हाल? ठीक ठाक है सब? हाँ। गाँव ठीक ठाक से चलत है? जा, जा, का ठीक ठाक चली, तारे प्रधानी है। हाँ। हाँ, तब। तनी खाता ना गुजिया, तनी देखा। आई को। तनी अच्छा, हम खाई। आई को। अरे मंगा दे, मरता तो नहीं, पहले गुजिया खाता ना। खा। तू खा। ना, तेरी तो चीनी, कम से चीनी लेके आ घर में से मांग के, मेरे लिए तेरी। अरे पता नहीं कैसे लोग गुजिया बना, मजा नहीं, झटके के जाने जहर। ठीक तो है। भाई बतावा। ठीक तो है, मतबा। और तो फ्री मिले तो पेड़ के खा सकते हैं, तो ठीक लगबे करी। फ्री बात ना चला, हम खिया देई। हाँ, तो खिया दो, मानो फ्री मिले तो बल बल का ठीक है, तो ठीक है। नहीं, अरे मैं ठीक है, काम चलाऊँ है। काम चलाऊ है ना? पूरा, पूरा सारे। ला तब खा हम। पूरा पेट के खा जा, तो फिर पेट खाइबे का, पूरा। चला हम खियाइब अपने घरे। चला। लेकिन तो तू प्रधानी में बड़ा गड़बड़ है। तो का बोकरे वाले छीन के लेगा दूसर का क्या? कौनो बात नहीं। अच्छा, चला बढ़िया। राखी बटोर करी तोरे घर से ये जान ला। चला फिर खियाइब। जरा सुजिया बड़ी देरी से नहीं आने लगी। ए, जाओ प्रधान जी, जाओ। प्रधान जी। ए, बंद लगा। पकड़ा, पकड़ा। खड़ा हो गया, आ जाओ। हाँ। ठीक है, खड़ा रहा। अरे सारा, प्रधान जी, अरे राम रे, प्रधान हमारे चाहिए लगत है। हेलो, हाँ, 112 वाले भैया। हाँ। अरे जल्दी तन किया बा, हमरे गउँवा प्रधान में बहुत पी के उलंड हवन है। जल्दी चलिए बा, हमरे गउँवा में। जिला उ जौन, अरे ओकर का नाम है? ए, यहाँ बा तन किया बा, आई देखा प्रधान भैया मर का हो, का भयल? अरे देखा तावा प्रधान उचित्तावन, गैले वाली बेला पवन। देखा। हेलो। हेलो। हाँ। हाँ। हाँ, एम्बुलेंस वाले भैया। हाँ। बहुत सारी वाले एम्बुलेंस वाले भैया। हाँ साहब, की 102 पे। अरे सारे पागल, 112 पर फोन मिला के कौन साला कहाँ सही है तो हो रही है, डिस्टर्ब कर रहा है। अरे साहब, जल्दी आओ, हमारे प्रधान उधर नहीं है। अरे उधर तो सारे, सारे दक्षिणी भाड़ में जाए। अरे साला, पुलिस। हेलो। हाँ भैया। अरे सर, बोलिए, अभी क्या हेल्प कर सकते हैं? ई हमार हेल्प नहीं करा, हमार प्रधान उल्टे लवन, दुई गोड़ उलट के, दुई ठी बचा ले, वो पर ट्रेन दे के की चल रही है। अच्छा। जल्दी से बा। अरे, कहाँ घर है? घर बताइए सर आपका। घर हमारा है रंडुआ समाजवादी। हाँ। और हाँ भैया, हमारा जिला जवानीपुर। हाँ, हाँ। हाँ, हमारा नाम है हाँ, हाँ। बेबिहल रंडुआ। बात सुनिए सर, दोबारा बोलिए, जिला क्या है आपका? हाँ, जवानीपुर। ओहो। हाँ, हाँ। जवानीपुर से हो? हाँ। अरे यार, वहाँ तो हम बहुत टाइम से कच्चे खेले। हाँ, तब आइए, हमारा नाम है बेबिहा हुआ रंडुआ। बेबिहा रंडुआ? हाँ। अरे, अरे, बात। हाँ, ठीक है। ए, कहाँ भैया, जल्दी आवा, जल्दी आवा, हमार प्रधान जाए वाला, जल्दी पकड़ा, पकड़ा, इन्हें पकड़ा, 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 जाए वाला। हाँ, चला, चला, चला। चला, हाँ, ड्राइवर भैया। चला, चला, चला। अरे साला, लाड़ चटे चीनी खात हूँ। काहे नहीं मत खा चीनी गोलिया खाई के। चीनी खात हूँ ससुर लोग। प्रधान, प्रधान ससुर दलिद्र सारे। चला आओ जल्दी, चला आओ, प्रधान मर जाई, जल्दी चला। ये सारा चीनी खाई के उठा तो बड़ा हाकर हाकर करत हवन। ए डॉक्टर साहब, ए निकला हो, बाहर निकला, एमएलए चला। कहाँ लिया के ना कुली? हाँ? हाँ? कहाँ लिया के? तो साहब, हम तनी मिर्गी धइले रहल ना, चीनी खइले रहल ना। का गुजिया खइले रही, सारे तनी चिनिया मेरवत रहली पेटवा में। अरे बाप रे। अरे पगले हवा का? अच्छा चला लिया यार, डॉक्टर से दवाइयाँ ले ले।